जिज्जी, जब से बियाह भय बा हमार, हम देखित है, खाली तू और हम खटत खटत एकदम लुंज होई गए है। और अपना मन नहीं देख लो मोटासो के, एकदम धन धूसर होत चली जात ही। हाँ बहिनी, सही कहत हियो, देख लियो, देही मांस चढ़े नाहीं जानत है। हे ललकी दखिनैया, तोहन यहाँ पिछुआरवा का पकड़ पकड़ के है, मेहमान आए बहरे बैठाइन, चल चाय बनाओ, चल। बड़की जिज्जी, हम नाय बनाए पाइब, ए नहीं, ललका जिज्जी के कहो, ये बनावे जाई के। हमहू नाय बनाए पाइब, एका बताई देत हई। हाय रे दादा, तोहन जबान लड़ावे लागे रे। हाँ, तब और का, कब तक तोहार गुलामी करब? अरे तोहन एतनो लिहाज और शरम छोड़ दे रे, तोर जेठान हुई। हे घुटकारी, हे कुकुरियो, जब से तू आए है और ये कुल करनी लड़की तहीं पढ़ाए है, ना तो आज तक की हमसे यस जबान नाय लड़ावत रही। ना, नहीं, हम का पढ़ाए है? वो नहीं देखे थी उनके आँख दीदा नाई बा कि जब होला तब तू आवा लू, ले के खाई ले लू और चाय पानी पी ले लू, जा फुटबॉल घाट पड़ी रहा लू। अब कौनो ना काम का ना धाम का। हाँ बड़की जिज्जी, यह बतिया हमहू कहे चाहत रहन। देख लियो, अपना कस ढोल घाट होई गया बाटी। और हमें लोग देखो, काम धाम करित है, एकदम फिट फाट बाटी। और तुहू कुछ हाथ पैर डोलौतियो तो फिट फाट रहतियो। और खाबू सोइबू, खाबू सोइबू तो ढोल होई जाबे करबू। अच्छा, अब हम ढोल होई गएन। एकर माने दोनों जने बैठ के खुसुर फुसुर खाली हमार बुराई कई के अब कान भरा हुआ के है यो। ना जैसे तू करत हो बड़की जिज्जी, वैसे हमरहू लोग करित है, और का। है हमार हथवा देखत हो, एक हाथ परी बस दुरुस्त है जाबू। है हमरो हथवा देखत हो हमरो, ना तो एक दाई परी तो उठे नाई पाइबू। हाँ, हमरहू देख लियो, एक्के दाई भर के है, दोबारा नाई जड़े के परी। ये बहिनी, का कहत हो? अब हम निकल ली का यहाँ से? दाई तो लागत है हम सही मारी बैठी हैं।